लेकिन ई मनसेधू मुर्गा मछरी खाए खाए मारिन पूरा घर गंधुआए दिहिन। एनकै निमाहुर गाड़ू के बिना मुर्गा मछरी के एक्कौ दिन नाई चलत, कि एक्कौ दिन चलत हुए। 10 दिन के पहिले से बताई देहे रहन कि शिवरात्रि आवती बाटे, अब मुर्गा मछरी घर मा आए ना। लेकिन ये हैया काटू माने वाला नाई है, घर मा नाई लइके आए त बहिरन से खाए पी के चला आए, घर भर भंड करे। लीप पोत के फिट करन और मुर्गा मछरी खाए के मारिन हमार घर बर्बाद कई दिहिन, घर भंड कई दिहिन बहिनी। देखत है बहिनी, काल्हे पूरा घर दुआर मोहार सब लीपे रहन, आज फिर से हमका लीपे के परत बा। काव करी बहिनी, शिवरात्रि की ताई कुल लीप पोत के पवित्र किहे रहन, उछिन्नी गाड़ू मारिन भरभंड कई दिहिन त लिपाइन का परत परे ना। ए मनसेधू से बहिनी ना हम एकदम कचाए गई, कचाए। अब बेटवा तो बेटवा बहिनी, बापा वैसे बाटे, हाँ, हमरे ससुरो जी एकदम, एकदम जंगली। खाली इनके दोनों जने के मुर्गा मछरी खाए के चाही, बाकी चाहे घर दुआर रहे चाहे बरी जाए। हम भी कहत हई बहिनी, एतना गंधौरा, एतना मलिच्छ मनई हम दुनिया में कहूँ देखे नाई रहन। ए, नाही तौ, देह जर जात बहिनी हमार देह। नैहरे में रहत रहन बहिनी, त एक्को सोमवार बाकी नाई रहत रहा। हे, एतनी बड़ी रहन, तब्बे से सोमवार भूखी रहती रहन। इहै नाई बहिनी, कौनो बरत ऐसा नाई रहा कि जवन हम उपासे नाई राखती रहन, जानियो? इहै जान लिया बहिनी, बियाहे के पहिले 24 घंटा वही पूजे पाठ में हम लीन रहती रहन। लेकिन बहिनी, जौने दलिद्दरे और दुर्भिक्षे घरे हमार बियाह होई गवा कि एकदम इहै जान लिया, बनमानुस फेल है इनके सबके आगे। इनके सबका बहिनी पूजा पाठ से कौनो मतलब नाय, बस खाली उहै मुर्गा मछरी, मुर्गा मछरी, बस और कुछ नाय। ऐसे बहिनी हमार बुढ़उआ हुआ है और ऐसे उनका बेटउआ हुआ है। बोले बहिनी बूढ़ा रही, अघाती रही बाप बेटवा से, अब हम आई गए, हमहू अघाई जात है। ए, का वा खाई लेती है बड़की जीजी, अकेले अकेले अघाई जाती है। आवा तू लेबू, ले लिया तू अघाई जा। हाँ? अरे जीजी, काव देती है यू? अरे बहिनी, ये नहीं अपने बुढ़ऊ से, अपने मनसेधू से एकदम अघाई जात है। वनके सबके साथे तो तू एक्को घंटा ना निभाए पउबू। ए बड़की जीजी, सही कहियो, तू ही ऐसी हयू कि बड़काऊ का अपने बुढ़ऊ झेल लेती है, हमसे तो भाई एक्को घंटा ना निभाए। तुहिन से नाय बहिनी, पूरी दुनिया में कौनो ऐसे मेहरारू न होइहैं कि जौन इनका झेल पावे। तू हमही नहीं बहिनी जवन झेलत हई। त कहो बड़की जीजी, ई शिवरात्रि की तैयारी होती बे? मारी एकदम चमकाए दिहु दुआर महा लीप पोत के। अरे ललका बहिनी, कलिहे हम लीप पोत के फिट कई दे रहन घर दुआर, लेकिन का बताई, उहे उछिन्नी गाड़ा हमरे जवन बाटे, मछरी मुर्गा खाए के आई गवा घरा मा। ना मिनहा कहे रहन बहिनी कि मुर्गा मछरी अबही खात ना गया दुई चार छह दिन, लेकिन हैया काटा माना नाय। कलिहा रतिया के मुर्गा खाए के आएगा, मुर्गा बहिनी। खाना नाय बनायन बहिनी, त का जानी कहाँ बनाए खाए के चला आए, मारिन भर भंड कई दिहिन। आई तौ बड़की जीजी, ऐसे मनसेधू के ऊपर गुस्सा ही लागत है, है नहीं तौ। अरे का कहती है ललका बहिनी, गुस्सा ते तनी जोर चढ़ी रही ना, ये मन कहत रहा कि लठिया लेके खदिया दी घरा मा से, हाँ। अरे बड़की जीजी गलती तो केहे रहे, लेकिन अब का करबू? अच्छा ए बड़की जीजी, बतावा, फला फलहरिया लावे गई रही हूँ? अबही कहाँ बहिनी, देखत है लिपने पता न से ना छुट्टी पावत है, कब फला फलहरिया लावे जाब। त कहो ललका बहिनी, बिहाने शिवरात्रिया हुए, तू कब जाबू फला फलहरिया लावे? ए जीजी, अब्बे हम तो जात हई, जात हई, आजे लाई के धई लेबे, ना बिहान महंगाई जाए। ओकरे बाद जीजी बिहान उपासे रहे के बाटे, सबेरहिन से साफ सफाई, ओकरे बाद भिनौ के पूजा करे जाए के परे, और घरे भर की ताई खाना बनावे के परे, त टेम ना मिले जीजी, यही मारा जात हई, आजे ले अउबे। हाँ, जा ले आवा बहिनी, हमरे तो पैसा ही नाई ना बही, अब बूढ़ा को नाई हमरे पता बा का जानी कहाँ गए हैं। अब जब बूढ़ा पैसा वैसे दइहे त अपन जाब लेके आउब। जी चले खुद चलती हूँ ना, हमहू दखिनही जात है। अरे बहिनी तू तैयारी है, अबही हम लीपत पोतत है, हमें टेम लागे। और दूसरी बात हमरे बूढ़ा ना है कि पैसा वैसा मांग के ली उनसे और चला चली। बूढ़ा हमरे अइहे पैसा वैसा मांगब तो वही लागे आउब। तब ले चलो तोहरे सब जनी खरीदा। ठीक बा जीजी, तू लीप पोत के अपन जाऊ ले आओ, हमरे सब जात ही लेके आउब। हाँ बहिनी जा ले आवा, अब बिहान सथवे चलू पूजावा करे। जाए लागू तो हमका बलाए लिहो। हाँ ठीक बा जीजी, बलाए तो लेबे, लेकिन परुइया खान ना करियो कि 9-10 बजाए दिया। ऐसे जीजी ऐसे इतनी जनती नहीं, 6-7 बजे एकदम घाम निकल आवत है। जितने सबेरे पूजा कइ लेबू, उतने ज्यादा फल मिले, एका जान लिहू। मने बहिनी, जतने लेट करब, उतने ज्यादा फल कम होइ जाए। और का जीजी, दुपहरिया पूजा के फल मिलत है? नाहीं त बहिनी, चला पहिले पूजा पाठ कइ आउब, तब आके खाना वाना बनाउब। हाँ जीजी, वैसे हमहू करैया है। यही मारा जीजी, सारी व्यवस्था हम कइ लेहे है। आलू लाए है खोद के, अब छीमी लाए है तूर के, छीमी उमी निकोल लिए अब संझा के। आ सबेरहिन जीजी एक कराही बनाई दियब घुघुरी, आ एक भदेली चाह के धई दियब जीजी, अपन लड़िका बच्चा बूढ़ी बुढ़ऊ सब जने खइहे पीहे, तब पूजा पाठ कइके आउब तो खाना पीना बनी। हाँ, नहीं तो। और का बहिनी, सबकेरे चलिउ, नाहीं जानती है, बहुत भीड़ होइ जात है। हे बड़की जीजी, सुनत है मेलवउ लागत है। हाँ, मेलवा तो लागत है रे ललकी, यहू परवा लागत, वहू परवा लागत है। हे, वह परवा चला जाए रे, नदियवा में हलिके। हाँ बड़की जीजी, लेकिन बड़की जीजी तू ही दिया लगावत हो, दिया ना लगायो, तब बढ़िया मजा करा जाए, चला जाए तो नदिया वदिया वैसे फोटो वोटो खिंचावा जाए, वीडियो वीडियो बनावा जाए। नहीं ललकी, देरी ना करबै, अब की हम चलबै, सबसे पहले हम तैयार होब। ठीक बा जीजी, फिर हम जात हई बाजारी, आ तुहू आदे फलहरी वलहरी मंगाई लिहो, ना बिहान का सिस्टम ना रखियो। ठीक बा बहिनी जा, आ सबेरहिन तैयार रहियो, हमका आयु बुलाई लिहो। ललकी दखिनाही गई फलहरी खरीदे बहिनी, हमहू चली लीप पोत ली हाली हाली, देखी बूढ़ा हमरे कहाँ हई। आइ जाती पैसा वैसा दे देती, जाई फलहरी वलहरी खरीद लाई थी। अरे हाँ बहिनी, भूखी पियासी रहबे, खाना वाना खाए के नाई ना, एक भदेला आलू चुराई लेबे, आलू तो होइन जाए मान लिया, एक भदेली चाह बनाई लिया, उहो होइ जाए जान लिया। लेकिन बहिनी इतने खाए थोड़ा भूखा रहा जात है। कुछ नहीं बहिनी, जब तक 5 किलो सेव न रहे, 4-5 दर्जन केरा न रहे, और संतरा, अनार, मौसम्मी, मतलब जितने ज्यादा बहिनी न रहे, तो जान लिया फरहरी के कौन फायदा? करे बहिनी तो जमकिया करे का नाव करे ताई करे फरहरी। 5 किलो कराई लइया कहे है बहिनी लावत झिनकू बप्पा का। और देखा ले अइहे तो 5 किलो कराई लइया। और चटकीला किए कहे है दूध एक बाल्टी। वो होई जाए अपन बोर बोर वही दूध हम कराई लइया, वो खाई लेबे। इतना आइटम बहिनी दोपहरे ले चली जाए और संझा के बहिनी बढ़िया घी डाल के और सेन्हवा नुअन डाल के बढ़िया धनिया पाती वाती डाल के कराही बनाओ कचालू। हाँ, सेन्हा नुअने वाली। और चाह एक भदेली। वही फरहरी कई लेबे। एक आध दू ठो सेव केरा बचा रहे, वो खाई लेबे। बहिनी, इतने में काम होई जाए। यक्के दिन तो भूखा रहे के बाटे। थोड़ थार भूखी रहब तो का होई जाए। चली बहिनी, लीप ऊप ली हाली हाली और सब तैयारी कई ली। तोरे सब जनी तो कुल तैयारी कई ले हुआ अबू। खाली बैठ के वीडियो देखा था टुकुर टुकुर। दूल्हा बने भोलेनाथ, जोड़ी का जवाब नहीं। हाँ, दूल्हा बने भोलेनाथ, जोड़ी का जवाब नहीं। गौरा मेरी महलों वाली, गौरा मेरी महलों वाली, महलों वाली हो महलों वाली। पर्वत बसे भोलेनाथ, जोड़ी का जवाब नहीं। पर्वत बसे भोलेनाथ, जोड़ी का जवाब नहीं। हाँ, दूल्हा बने भोलेनाथ, जोड़ी का जवाब नहीं। भवानी परे जाए बहिनी, बिहान शिवरात्रि हुए, यही भजन कीर्तन में हमार मन लाग बा। जल्दी जल्दी लावा लीप ऊप ली बहिनी, तैयारी करी, सबेरे पूजा पाठ करे जाब, तोही लागे गाउब। एका बुढ़वा दहिजरा के पूत मुझौसा हम कहेन है कि अबहीं दुइ चार छह दिन मुर्गा मछरी जिन बनाए बनाए खात जाया, लेकिन सुनत हई हैया काटा पिछुआरे मूस भूज के खात बाय। त ना इनका हैया काटू के जनात बा कि बिहाने शिवरात्रि हुए, आवाज ये एकदम से इनके दलिद्दर पकड़े बा, मूस भूज के खात है। इनके बुढ़ऊ दहिजरा के पुतऊ समझ में ना आवत बा। चली इनका हम समझाई दी खूब नीक के। बतावा भला, सबके घर का मनसेधू फर फरहरी लइ लइ आवत है बजारी से, पूजा पाठ का सामान लइके आवत है, अगरबत्ती लावत है, बैर तूर के लावत है, गन्ना काट के लावत है, और हमरे घर का मनसेधू दहिजरा के पूत मूस भूज भूज खात है। रुका रहा बुढ़ऊ, आवत है दहिजरा के पुतऊ, अब्बे तुहे हम मूस खवाई थी भूज के। इतना दलिद्दर, इतना दुर्भिक्ष मनई कहूँ हम देखेन नाई रहेन। कौनो जनावर बाकी न लगाए होइहें हैया कटऊ की जौन जनावर खाई न लियत हुए भूज के। कीरो बीछी न भूज भूज खाई लियत हुए दहिजरा का पूत। ओका कौनो भरोसा नाई न। हाँ, जैसे चीन वाले मनई आवे खाते। रुका रहा बुढ़ऊ, हम आवत है, आवत है, जौन भट्ठा सुलगाए है ना, अब्बे तोहर भट्ठा हम बारी थी। जा दादा, भूजा यक्कौ कि नाय अबहीं, लौत्या दियत्या खाई ती हम। अरे रुका रहा ससुरऊ, अबहीं यक्कौ भवा नाय न, लकड़िया नाय बरती रही, अबहीं तो बरी। जल्दी जल्दी भूजा दादा, रहाई सिनाई न हमरे। अरे बैठा रहा, शांति से बैठा रहा, अबे भूज लियब तब दियब। अरे का हो गजोधर भैया, का करत हया? अरे भैया, वही खेतवा में चार ठो चूहा मारे रहन, उहै भूजत हई। हाँ? तुहू राजू गजब मनई हया, चूहा भूज के खाता है। अरे राजू, तुहैं कवन पता चूहा खाए में केतनी मजा आवत है? नहीं, नहीं भइया, अबहीं पाँच ठौरे चमगादुर मार मार धरे है, ओका संझक बनाए के खाबै। अरे भइया, जिंदगी में कुछु बा? अरे जवन खाए पावा खा, ओकरे बाद तो चला ही जाए के बाय। बाप रे बाप, तू तो एकदम बनमनुसई निकरे राजू। ए, चला है बतकही करे, बाप दादा खेचुहा बनमुर्गी खात खात चला गए, और तू चला है बने पंडित। फारसी बूकत है हमरे आगे। अरे राजू, बिहान शिवरात्रि हुए तो तू चूहा या चमगादुर खाए चला है? कहिया भगवान एका कहिन ही कि मुर्गा मछरी ना खात जाया? गजब मनई है राजू, मने तोहरे घरे शिवरात्रि मनाई जात है कि नाय? अरे तो राजू, शिवरात्रि घरा मनाई जाए ना, एक मारा तो हम पिछुअरवा लाई के भूजत हई। कहाँ गा बुढ़वा दहिजरा के पूत, देखात नाई ना, कहाँ भूजत बा मुसवा? हे गजोधर भइया, वो देखा तोहार बूढ़ा बरबराती आवती है, बड़े गुस्सा में हई जैसे। रह जा बुढ़ऊ छिन्नी गाड़ू दहिजरा के पुतऊ, बिहान शिवरात्रि हुए और तू मूस भूजे बैठा है, मूस बिलारी खाबा। का रहा खवाई दी हम तुहका मूस बिलारी। भागा हैया कटाऊ, तुका भगवती माई लूटे। आवा खवाई दी मूस, आवा मूस बिलारी खइहे दहिजरा के पुतऊ। आ बुढ़ऊ हैया काटू, कहाँ भाग हया? आ बुढ़ऊ दहिजरा के पुतऊ, आवा खवाई तुका मूस बिलारी, आवा, कहाँ भाग गया? भगवती काटू। यह देखा, यनका हैया काटू का, यनहू मुँह बाए बैठा है मूस खाए। रुका रहा। ले हैया काटे, ले, ले, मूस खाबी, बिलार खाबी, ले। अरे माई रे, अरे माई, हमका काहे मारत है? अरे राम हो। हैया काटे, ले, खा मूस, ले, ले, खा मूस। अरे भैया रे, अरे माई रे, हमका छोड़ दे, अरे दादा रे। नहीं, नहीं, खाए ले मूस बिलार, खाए ले, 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 और खाए ले, ले। अरे माई, हमका काहे मारत है? हम नाई कुछ करत रहे, अरे दादा रे। बाबू भूजत रहे मूस, बाबू खात रहे, हम नाई खात रहे माई। अच्छा, बाबू खात रहे, और तू का करत रहे हियाँ बैठ के? अरे माई, हम तब शिवरात्रि भूखा हई। अच्छा, शिवरात्रि भूखा है? हाँ, हम शिवरात्रि भूखा हई। छिन्नी गाड़ू संझा के मुर्गा मछरी खाए रहा है, और तब क्या कहत है कि शिवरात्रि भूखा है? अरे तो का भाई अम्मा, मुर्गा मछरी तो काल खाए रहे ना, आज थोड़ो खाए हई। लिया हैया काटू, लिया, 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 मुर्गा मछरी खाए के शिवरात्रि भूखा रहबा? लिया, भूखा रहा शिवरात्रि। अरे मोरी माई हो, झूठे मार डावत बे माई हमका। ये धरू नाही त, माँ बाप पूत दोनों जने एक्के खान होई गवा है। पतोहिया, ए पतोहिया। का बा अम्मा? अरे एक बाल्टी पानी लाया। एक बाल्टी पानी? एक बाल्टी पानी का करबू अम्मा? अबहीं तो नहाए वहाए गई हूँ। फिर से नहाबू का? अरे नहाब ना मोटकी, बाल्टिया पनिया लइके आओ, हाथ गोड़ धोब। और वैसे हमरे ऊपर छिड़क दे पनिया। गए रहन बुढ़वा दहिजरा के पूत मूस भूज के खाता रहा, ओका कौनो खान भगायन, वही बनवरियो ने पान बैठा रहा तो वही के छुई लिहन है। हमरे ऊपर पानी छिड़क, हम तिनची पवित्र होई। अच्छा ठीक बा अम्मा, रुकी रहा, लावत है। ए अम्मा, धोवा गोड़वा, धोवा लिया। लाओ डार बढ़िया से, हाँ, गिरा, गिरा, धोई। हाँ, रगड़ी रगड़ धोई लिया अम्मा, धोई के साफ कर लिया खूब नीक के। हो का जनी कावन के सब मलिच्छ मनइन के गए रहे हुरुआ के। हैं? माने वाला ना है, एकदम दलिद्दर है, दलिद्दर। 15 से मिनहा करत है कि घर में मुर्गा मछरी ना खाए खाए आवत जा, लेकिन माने तब ना। अरे ताज पीटे है खूब नीक के बाल भाई। हाँ, बुढ़ऊ तो भाग लिहिनी, बनवरिया का धई के कूटे है। भले कूटी अम्मा भले। हाँ, कल इतना मिनहा कह रहे हैं, तब मुर्गा खाए के आई रहे। अच्छा बस कर रहा है दे, होइगा बस। अच्छा हे अम्मा, तब बिहान सबेरवे शिवरात्रि हुए, कुछ फल फलहारी मंगाउबू कि नाय? पूजा पाठ के सामान वामान कुछ आए कि नाय आए? हाँ, ई तो बतिया सही कहत है मोटकी, बिहान शिवरात्रिया हुअबई करे, अब फला फलहरिया कुल मंगावे के रहा, कपूर मंगावे के होए, अगरबत्ती मंगावे के होए, धूप बत्ती मंगावे के होए। और का अम्मा, कराई लइया वइया कुल मंगाई लिहिउ, सेव, संतरा, केरा, अंगूर, और ऐसे अम्मा गजरियो गिरी बाटे खूब का, एका झोरा गजरियो मंगाई लिहिउ। गाजर का होए मोटकी? अरे अम्मा, गाजर फरहरी नाय करी जाते, गाजर वाजर फल होए। गाजर तो अपने खेतवे में बोई बा, जाए उखाड़ के खाई लिहू। अरे हाँ अम्मा, ई तो हम भुलाइन गए रहन। चला गाजर न मंगाई अम्मा, एक काम करियो ना, 5 किलो सेब मंगाई दियो, 5 किलो संतरा, 5 किलो अंगूर मंगाई लिहू, 5 किलो नाशपाती मंगाई लिहू। और हाँ, हे अम्मा, चटकीला खिया कह दू, एक बाल्टी दूधवा दे दई है, दूधवा गरमाई के वही में कराई लइवा बोर बोर खाई लिया जाए। अब आलू वाली दिक्कत ही ना लेव अम्मा, एक झौली आलू खोदि लाए है बढ़िया ताजी ताजी, एक भदेला आलू चुराई लेबै और एक बाल्टी रसो पेराई लेबै, एक बोझ गन्ना काटे है। ओहो मोटकउ, जब एतना ले तुहका ठूसम ठूस खाइन का बा, त का करे भूखिन रहबू? ए भले तू भूखिन ना रहा मोटकउ, दाल भात सब्जी रोटी चुराई के खाई लिया। ए नहीं तो। बतावा बहिनी, जेतना ते भूखी न रहिहैं, ओसे ज्यादा हमरे चूना लगाई देइहैं। अरे त अम्मा, साल भर मा एक दाईं महाशिवरात्रि के त्योहार आवत है, त हम भूखिन पियासी न रही? एमे तुहा भूखी रहे कवन फायदा मोटकउ, जब खइयब खाइन का बात। जे अम्मा, भगवान कहत है कि भूखे भजन न हुए गोपाला। जब तक आत्मा तृप्त नाय हुआ, तब तक भगवान नाय मिलते। पेट टन्न रहे, तब भक्ति मनौ लागत है। हाँ, तो एतना नाय खाए के चाही मोटकउ कि एकदम खाए के टंकी फुलाई लिए, जहाँ भजन में मन लागे तहाँ तबियत खराब होइ जाए। तो ठीक बा अम्मा, आवा चला बजरिया, जवन तोहरे समझ में आए तवन खरीद लिहू। पूजा पाठ के सामान जवन बा तवन लेबे करबू, और जवन समझ में आए फल फ्रूट खरीद लिहू। हाँ, तो बजरिया तो चलइन का बा, लेकिन पैसवा कहाँ बा हमरे लगा? पैसवा तो नाई ना हमरे हथवा में, वही काउंटवा में बा। तब अम्मा पासबुका लइ लिया, आवा चला पैसवा निकाल ली पहिले बैंकवा से, तब वही लगे सामानवा खरीद लिया जाए। अरे जब पैसवा निकाले के बा त का करे हम जाई? अबे कहि दिया भैया से चला जाए निकारे आए। अरे अम्मा, जबले तू ना जाबू ना, तबले पैसवा ना निकरे। काहे ना निकरे? भैया तो पैसवा भेज दियत रहा, हम जाके निकाल लेत रहन है। अरे अम्मा, उ जवन भेजा जात है ना, उ अलग चीज रहत है, और जवन तुहे निकाले के बा ना, इ अलग चीज बा। तू अपना से साइन न करबू, तबले पैसा ना देइहैं बैंक वाले। काहे ना देइहैं? हम तो पठाई दी थी भैया, एक जाके निकाल ही लावा थे। अरे अम्मा, तो एटीएम से लइके आवत है पैसवा, एटीएम से। ई पासबुक से ना निकरे केहू से, बिना तोहरे गए। कमा जाबू अम्मा, तुहका पर्ची देइहैं, तब तू साइन करबू, तब पैसा मिले। का जानी, हम तो कब्भौ नाई जाई थी, वही भैया के पठाई दी थी, ले आवत है। भैया भौजी के भरोसा ना रहा है अम्मा, चला तू बैंकवा, अब्बे हम बताउब, वही भर दिया पैसा, जितना निकाले खोए, वो पैसा निकाल लिहो। अच्छा तो ठीक बा, रुकी रहा, झोरवा ले आई और पासबुक ले आई आपन। हाँ, हाँ, अम्मा जा लइके आवा, हम ही खड़ी है। पढ़े लिखे हुए बूढ़ा तो समझाई में आवे, ए मूड खराब कर दिया थी। चला मोटका झोरा ले आयन, आवा चली। भोले बाबा, भोले बाबा डमरू बजावै तो गौरा रानी नाच के देखावै। हाँ, भोले बाबा डमरू बजावै तो गौरा रानी नाच के देखावै। नाच के देखावै गौरा, नाच के देखावै। अरे भोले बाबा डमरू बजावै तो गौरा रानी नाच के देखावै। रे अम्मा, कहाँ जात हई हो सासु पतोह? अरे बहिनी, कहाँ जाबै? जात हई बजारे। बिहान शिवरात्रिया न हुए, जात हई फल फलहरी लावे। अच्छा, तो फल फलहरी लावे जात हई हो? हाँ बहिनी, जात हई उहे दोनों जनी लावे। तो तू ना लउबू हो बहिनी फल फलहरी? बिहान भूखी न रहबू शिवरात्रिया? नाही जिज्जी, हम कहाँ जात हई? काहे बहिनी, त बहिने त कहती रही कि जात हई हम बजारे फल फलहरी खरीदे। अरे हाँ जिज्जी, जवइया त रहबै किहन, लेकिन हम कलुआ के बप्पा से गएन पैसा मांगे, त कहिन तू रहै दिया जाएगा, अब्बे हम जाब संझवा के लै आउब बजरिया से। अच्छा अब रहै दे बतलाए का मोटकी, चल जल्दी, नहीं बंकवा में भीड़ होइ जाए। चलत हई बहिनी, जाई खरीद लाई। हाँ जा जिज्जी, जा लै आवा। चले रहो हाली हाली, नाहीं बिहान शिवरात्रि हुए, बहुत मनई पैसा निकाले गा होइहैं, भीड़ होइ जाए तो पैसवो न मिले, कभो कभो बंकवा में पैसवो चुकी जात है। प्रणाम सर। प्रणाम, प्रणाम। प्रणाम सर। प्रणाम, प्रणाम। लो, जहाँ साइन करना था वहाँ किया ही नहीं। पता नहीं इनका ही खाता है कि किसी दूसरे का, पता नहीं इन्हीं का है कि किसी दूसरे का खाता है, पता भी तो नहीं चल रहा है। किसका खाता है जी? अरे हमारी मैया हो, इनकई दहिजरा पुतऊ का देखा, कहत है किसका खाता है? अरे हम अपना खाता है, तोहरे बाप का नहीं खाता है। तुम्हारा काम हुआ पैसा निकालना, चुपाई मार के पैसा निकाल के हमका दिया। अब केकई खाई थी, केकई पी थी, ऐसे तूसे कवन मतलब? हमरे खाए पिए के ठेका लेहे है? अरे बहुतै बेवकूफ है इंसान हो। अरे मैं वो थोड़ी ना पूछ रहा हूँ किसका खाते हो किसका पीते हो, मैं तो ये पूछ रहा हूँ कि बैंक में किसका खाता है। कथे पतोहिया उछिन्नी गाड़ा कैसे कहत बा? बैंक में केकई खाता है? हम आपन कमाई, आपन खाई, आपन बचाई के बैंक में धरी, तैसे कवन मतलब दहिजरा के पूते? ये हिया अम्मा गरियावा ना। उनके कहे के मतलब बाटे कि पासबुका केकरे नाव से बाय। अरे तै चुप रहू, देखत है हैया काटा कैसे कहत बा, किसका खाता है, किसका पीता है। हम चाहे जेकर खाई पी, अपन कमाई खात है, इनका कमाई खात है। आहे बड़ा केकर खाता है, केकर पीता है। पाई मार के पैसा निकाल के दिया, जौन काम बा तोहार ओका करा। केकर खाई थी, केकर पी थी, वसे ज्यादा मतलब ना रखे, हाँ? बताई दिया थई। से इनके बाप का कमाई खात है, केकर खाता है, केकर पीता है। काम करो, निकलो, निकलो यहाँ से, निकलो आप लोग, पैसा नहीं मिलेगा, जाओ भागो। पूछ रहे हैं किसके नाम से खाता है, तो बोल रहे हैं किसका खाता है, किसका पीता है। भागो, पैसा नहीं मिलेगा। अरे उछिन्नी गाड़ू, तू ही तो कहत है किसका खाता है, किसका पीता है, हम का कहत है? सही सही बताएंगी नहीं, उसके बाद बोलने पे चिल्ला रही हैं। पैसा नहीं मिलेगा, जाओ। कैसे नहीं मिलेगा पैसा? कैसे नहीं मिलेगा? पैसा ना मिला तब देखा का करी थी। तेरा पैसा निकाल के देबा, कैसे न देबा, हैं? लाग धरे है, जमा करे है, तू का खाए की तै? पहिले भला त अपना गाँव देश में केहू के दे दे होई त पठाई दी, चाहे जे लाई के चला आवत। तो पैसा लेना है ना तो इज्जत से रहो, और जो जो पूछे सही सही बताओ, तभी पैसा मिलेगा। जिते काहे नाहीं दहिजरा पुताऊ, सही सही पूछबा तब तो सही सही बताउब। हमहिन बेवकूफ रहन जौन बैंक के पैसा धइ के फंसी गयन। हाँ, गाँव घर में केहू के दइ दे हुए तो अब तुरंते मिली जात। साल भर से पैसा जमा करत करत, जमा करत करत, आज आयन पैसा निकाले तो कहत है किसका खाता है, किसका पीता है। अरे मैडम जी, आप पढ़ी लिखी हैं? हाँ भाई, 8 पास है। तो समझाइए ना इनको। ए अम्मा, गुस्सा ना, पासबुक अब साइन करा सही से, अब पैसा दई है, रिसिया ना। अब अपने बुढ़वा के चोरी चोरी कुल पैसा चोराए चोराए बैंक में जमा किहन। अब आयन हिया निकाला तो ये दहिजरा पुताऊ कहत है किसका खाता है, किसका पीता है। ये हिया अम्मा गरियावा जिन, ई बैंक का हुए, घर ना हुए। शांति से खड़ी रहा, अब पैसा देई है। का ना चिल्लाई मोटकी, का ना चिल्लाई है? कुल पैसा जमा कइ दिहन, इनके लगे पैसा दे दिहन, ये बाघ होई गए, हैं? हमारा पैसा हम इनका रौब देखाई है। हे भगवान, एक से एक बउचट मनई है ये धरती पे। बतावा, ठीक से साइनियो नाई किए हैं, ऊपर से हमहिन का चिल्लाए डरावत है। लावा भैया, कौनो खान साइन वाइन कराए के चेक कइ ली और दे दी पैसावा, जाए, हमार मूड खराब होइ गए इनके बात कही सुन के। देखा साहब, अब सही बा? क्या नाम है, चंपा कली? श्रीमती चंपा कली देवी। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। 80,000 निकालना है ना? लो। हले ले रे पतोहिया, गिन के दियो पूरा पूरा बा, ना एक आध नोट धइ ले हुए। अरे हाँ अम्मा, बाई तो पूरा। इनके मशीनी से पैसा आवत है अम्मा गिन के, ओमा कम ज्यादा ना हुआ, जेतना तुहे निकाले के रहे ओतना ही निकाले। चला, नहीं बरात होइ जाए सामानो खरीदत खरीदत। हाँ चल। हे भगवान, अच्छा हुआ चली गई, मूड खराब हो गया। ये चार कस्टमर आ जाए दिन भर में ना, तब तो दिमाग का दही बन जाए।